दे भाई प्रसाद, देखा। का कहता? लॉटरी भैया लगवाए रहे ना, वो मतलब लॉटरी का होती, वो इनाम खुलवाए रहे हैं। हाँ। तो ये गड़िया भैया मिला हमका, जानता है? तो दू जने खराब है दिमाग का? गाड़ी आ हमार, हम ही बिजली विभाग के जेई, आ रहे बिल चेक करे, गाड़ी खड़ी कइ के रहे। एक ही का अमरूदे के पेड़ है, एक पर चढ़ चढ़ मारे एकदम एक चाचा बाय दिन है 70 किलो शरीर लेके। हम अकेले पे चढ़े आइत का? और का? बतावत है। ए वृक्ष महोदय, आज अमरूद गुल्लू गुल्लू पाक है, चलत ही चढ़े तोड़े बिना। अगर गिरी पड़ी, कुछ लागे बीगे तो हाथ गोड़ टूटे, हमार न टूटे है, इनके तोड़ देहा। एक हाथ मार वहीं सही होइ जावे, पेड़े तू चढ़ता गोड़ हाथ हमार टूट गए। हाँ, तो ये मिनट मनावत है। अमरूदवे न खाबा पे खा। का मतलब है हमका रिस्क लेके? ये भुइयां तोड़ खाई लेते ही हमहू। ये तो डरिए नहीं आवत है। होइए काम आपन। घूम के लौटा, सारा बिस्कुटो खा चुका डावत है, रिश्तेदारी में तो मुँह दे जे पानी पिए क्या? अच्छा, मान ले सढ़ुआइन आई का, तब मुँह देबू? ढेर के दिमाग ना खराब करा, जानक नहीं। दिमाग न खराब। का बा बाबू, इतना तउआ दिया है? बिस्कुट खा ला जल्दी से, पैसा देते, जाके बिल जमा करके आवा। कितना है बिल? 12,000। हाँ? का मुँह ना बावता, 12,000 और का बा? 12,000 कैसे बिल I गए? अब हमका का पता कैसे कि जमा तू करता, तू जाना कैसे आई गया। भौजी, गेहूं बनाया जाए, पिसाए आई? हाँ, बनाए। ये इनका कैसे पैसा दे दिया भौजी? बिल जमा करा भी ना देत ही इनका। बिल जमा करे के इनका पैसा देवा जिन। काहे? पिछले दाएं देहे रहू, जाए सढ़ुआइन के मेकअप सामान खरीदे रहे ने। बात सही है ये? सही है, तबे ना बोलता हाँ। तब है सोचत ही काहे बिल इतना बढ़ बढ़ के आवता है हर महीना ही। अरे तो का करी, कहीं जीजा बहुत ऐसा हैंडसम लागत है, तो का करी खरीद दिन तो। अरे तो क्यों हैंडसम का 10 रुपये लुटाए देबे? अरे तो सढ़ुआइन वाली बात रही है। अच्छा बस शाहजहाँ ना कहीं, नहीं ताजमहलो बनवाए दे होते हैं। हाँ बे, पत्थरवे ना मिलत हमें कब। पत्थरवे ना मिलेगा, पैसा देवा जिन करा। अब की सही जमा कर लाख हमका रसीद दा ना, ठीको न होए, बताए देते हैं तो का। इहो पाए हम जानती गदर 2 मूवी लागे जात होइए देखे। अरे तू और दे दे, हुल दे, हम बतावत है ऐसे तू। का हुल दी, सही कहत ही। कान के यहाँ गदर 2 मूवी का आवत ही, हम जाते देखे। कहाँ बा गेहुआ भौजी? वही है, इंजन में धरा है, ले जा। पूर पार है ना? हाँ, पूरा है। जमा कर हमका लाख रसीद दे दा, तोरे ऊपर विश्वास ना बा। ए, साइकिल हटाओ, बीच सड़क पे खड़ी के है। हाथ ना लगाए, बता देती, चैन चढ़ावती उतरी रही। गलती के है, ऊपर से गरमातो हा बे। अकेल ही मारे नहीं देखे, जिन्हें गिराए के मारी तब आई हम। ऐसा कराओ, तू दू जने इनके कहती आओ तो बताई। अब बोला। अब हम तीन जने होइए, तू दुइये जने यहाँ। ऐसा करते, जहाँ जात रह जा, हम चार जने आपस में निपटत ही जा। हटा। तो हाँ, सबका दिमाग खराब हो गया है। हैं? अपने मन का हो गया है तू सब, हैं? ए, बचाओ, हमको मारता है बे। अरे, ए बे, रुक, रुक, सब मिली। का अबे, बताओ, अपने चारों मिली आपस में काहे लड़त ही? ऊ तो चला गवा। अच्छा, हाँ यार। पागल खुदे है तू सबे। तू खुद पागल है। आपस मार करे चाही। चला। घर राजा कट कुट गया। चला फिर। अब कहाँ बाटू? सुनत है? का बाटे? कहाँ बाटू? पिछोरवा ही चला आवा। हियाँ का करती है तू? ये चार पेड़ करैली रही, हम कही गाड़ ओढ़ दे तनी कि चढ़ के फरै जाइए। गाड़ दी, गाड़ दी कह के हुआँ चला जाई पानी दे पिए के। पानी रुका, चलता पी ले, ये तनिक तोड़ दे, रोटी बनावे के काम आए। का सो, कहाँ? को बिल जमा कइके आई है? अरे यार। का भा, जमा करा, का लखत है? लॉटरी के टिकट ले लीन। तू जानता है आज लास्ट डेट रहा न, बिल जमा कर देता, टिकट उकट बाद में ले लेते हैं। अरे यार, का करी यार, दुचक्का इनाम है गावत ही, तो हम कह ले ली, का पता मिलिन जाए। और नवाए तो का होए? देखो बतावत यह है, गाड़ी भियान आई ही खड़ी होए, किस्मत सही है हमारे। किस्मत है के सेखी मेहरारू बैठा के लिए जात रहे। हम तो पैदल करे, कहाँ मेहरारू बैठा ले जाब घोड़ैया? घोड़ैया ना यार। बतावत है। हमेशा उल्टा सीधा का खड़ी करे का हिंचवावा। हिंचा ओका, हम ना हिंचवाऊ। ये लकड़िया तोड़वा दे तनी के, लकड़ी है ना, खाना बनवे के काम दे। और अगुआ कर दे साइकिलिया। ये आराम से खींचा करा यार। थोड़ा। अरे! देखे ना। हमरे दूसरा कहाँ चढ़त है? अरे तो वैसे तू तोड़ता है। तोड़ी तो ना पावत है तू। जैसे कहवत ही, ऊख पेरे जात रहा, बरधा नजर आए पीछे से। हटा। लेके आवा, चल सही। ले लू आपन लेके आऊ। का बा, टूट ना ना का? थोड़ के जुड़ा है। गरमाता है, पानी दे, बाद में ओका लेके आऊ। चला ठीक। नई गाड़ी, एकरे मतलब जौन हमरे भैगरा कहत रहे लॉटरी टिकट करा ही, सही है का? बे नंबरौ ना पड़ा। भौजी, ए भौजी, भौजी, इहू ना आया है। भौजी, हियाँ कपड़ा टार दिए हैं। भौजी। का भैया? अपने घर त गड़िया खड़ी है नई नई। है? हाँ, हमको लगत भैकरे जौन कहत रहे, सही कहत रहे, लॉटरी टिकट कराए ही। हो सकत है आपकी किस्मत के साथ दइगे हो। नंबर वंबर ना पड़ा है अबे। सही नई निया? हाँ, एकदम नई है। चला देखी तो। चला। देखा भौजी। हाँ भैया, गड़िया तो नई नहीं आटा है। तोहका कहत रहे, विश्वासे ना होत रहे। का विश्वास होए? ई यहाँ घरे के रोजी भरी, गाड़ी के रोजी ना भरी, ये भले है आई के। हाँ, नेवता हकारी जाए ला होई गयो, गेहूं पिसावे जात रहे, साइकिल के चैनो बहुत उतरत रही। सही कहता, मऊ नैहरे जात रहे साइकिल से, हमरे खुदे शरम लागत रही। अच्छा भैया कहाँ है तोहरे? हमका का पता कहाँ है। हमका लगता उन्हों को पता ना है ना का। कहाँ है, बोलावत नहीं तो। कहाँ गया, सुनता है? हियाँ आवा तनी जल्दी। कान के में लाइन धई गयन, पता ना चली। हमका लागत भौजी, हम तू अंदरवा रहे, तू है बहरवा खड़ी कई देहेन, केहू देखान न होए तो। हो सकत होए। हाँ, अच्छा भैया। खावा नरी फाड़त रहत हूँ। ए गड़िया आई गए। हाँ हो, आ तू गए यार। और का? चला, जिंदगी में पहिला ऐसा काम आटे जौन तू अच्छा करे वह। अरे तो हमार किस्मत यार सही चलती है, तुहीं सब जनी बस का अथी कहत हो कि ये सहा वो सहा, नालायक हाँ। का करी, पैसा दे तो का केथा बिना लइ जा उड़ाए देत है, विश्वास थोड़ी रहे। को लाटरी गाड़ी है, देखा मजबूत है कि ना यार। लग हथौड़ी मार के देखी। अरे हथौड़ी ना कहबे भाई, का घना मार के देखबे। हथवा हटाए ले, छुआता है, कुछ दाग साग पड़ गए तो। अरे देखा चलउबे कैसे, बैठ के ना चलउबे का तू? अरे बैठ चलाओ जे, काम करा, तू जा आरती उरती तैयारी कर, प्रसाद बांटे के। हाँ, हाँ, जा तहिलावे। ये खड़ी है मुँह बनाए, हाथ न रखे, उसे दूरी से देखा। देखा चलाओ कैसे यार, बिना हाथ से पकड़े। अरे अबे जी लगा नहीं यार, धब्बा होइए का तो स्किन खराब होइए तो। ए, ओ, गाड़ी आई बता दा, धब्बा लाग जे। चला पहले तैयारी करे के, आरती उरती होई, प्रसाद बांटे के, चला। चला जल्दी, जल्दी चला। फुलकल्ली, अरे केउ है? कहत बाटे हमार नाम लइके। साहेब। हाँ। इनके गलवा जौन फूला है, इस नमा फुलकल्ली गोरा है का? तू ज्यादा चपड़ चपड़ ना करा, रजिस्टर में नाम लिखा बाटे। हम बिजली विभाग के जेई अही, तोहार 35,000 बिल बकाया बा। आय? अरे 35,000 बिल बकाया बा, ई बतावा बिल जमा होए कि केबल काट के लइ जाई? नाहीं साहब, केबलिया जिन काटा, जमा कइ देब हम। कब जमा कइ देब? असल में हमरे घर वाले बाटे ना, ना बाहर गा बाटे, नहीं है तो हम जमा कइ देब। तोरे हम घर वाले क इंतजार करी? अब और का करी फिर हम बताओ, हमरे इतना पैसवा ना बा। हाँ, तो एकई लागे बियाज छिया, तोहार घर दुआर जाए बिकाए। घर दुआर हइये ना बा, यही एक मड़हिन बा हमरे। साहेब। हाँ। पूछ ल कब अइहैं, जमा कइ दिहैं ना भौजी के। तू ज्यादा बीच में ना बोले, बता देता ही। कब तक अइहैं? अब दो चार छह महीना में अइहैं, अब तो गबे भएन है। चला ठीक है, चलाए ले, लेकिन अगले महीना में आउब, अब उनका बता दू, पैसा भेज देइहैं, बिल जमा कर दू, ना केबल काट ले, फिर सुनवाई ना होई। ठीक बा, हम बता देब। ठीक है। कुछ माफी ओफी मिले? एमा छूट अबहीं ना चलती है, बिजली होइ गया है प्राइवेट, जब से प्राइवेट में छूट ऊट के नामो निशान खतम। अच्छा। का हो? का भा? ई गड़िया का अपने का करत हा यार ऐसे? चला देखी तो। ए, बढ़िया से आरती करू ताकि तेल कम खाए, ठीक है? माइलेज ज्यादा दे। सात दाएं करू, सात दाएं। हाथ जोड़े रहा यार, गाड़ी आया है नई नई तो। मनावत चोनावत के दाईं बरबरात रहत, ले आरतिया। पैसा डाले खोए, हमें पैसा ना है लेकिन। प्रसादवा बांटबे यार, बोलबिया सबका। बोलावा। आवत जा, प्रसाद ले ले जा। अब गाड़ी आई जा, चला पहले सिखा जाए बड़के उसरे में। दे, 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 दे। कहे थोड़ थोड़ देता है। अरे यहाँ चाहिए है ना। जा दे भाई, दे, ये नो सब दे। का भाई होता है हो? ले भैया। भैया, लॉटरी लगवा रहे, नई गाड़ी पाए ना, दे भाई प्रसाद दे खा। का कहता? लॉटरी भैया लगवाए रहे ना, वो मतलब लॉटरी का होती, वो इनाम खुलवाए रहे हैं। हाँ। तो ये गाड़िया भैया मिला हमका, जानता है। तो दू जने खराब है दिमाग का। गाड़ी आ हमार, हम अही बिजली विभाग के जेई, आ रहे बिल चेक करे, गाड़ी खड़ी कइ के रहे। इनका दू जने देखा हो, हियाँ लॉटरी हम लगवाए रहे, हमार गाड़ी ला खड़ी के हमका बतावत है, तू सब कहाँ रहा है फिर? बिजली के बिल चेक करे के रहे गाँव में यार। आ तोहका कई दाएं कहे कि गाड़ी में चाबी लगाए के ना छोड़ा करा। साहेब, गलती होइ गई। तोहरे गलती की वजह से गाड़ी हमार चली जाए। अरे यार, गाड़ी हमरे घरे के बगली खड़ी है। अरे तो घर के बगली खड़ी है तो हाँ हो ये आरती है उतारे थाली ले। बतावा तो आरती ना उतारे का, बतावा था लाठी गाड़ी में हमका मिला है हमका तो। अरे यार, गाड़ी हमार आटे, ठीक है? हाँ, तो घर हमरे बगला है, खड़ी के चला गए बगलिया। अरे, के खड़ा कइ चला गए? लॉटरी वाली। तो दिमाग खराब है का? बता बे, कहाँ रहा इनका? अरे और कहीं रही यार। अरे यार, गाड़ी हमार से का, हम सोचे कि हियाँ बगली खड़ी कइ दी, लड़किया के डर के मारा कि स्क्रैच मार देइहैं। चला ठीक है, मानते ही तहा गाड़ी है। हाँ। एमा नंबर प्लेट काहे ना लगा है? हाँ, हाँ, अब बोला। अरे तो कल एबे निकरवाए है नई गाड़ी। हाँ, तो कल हमारे सब लाइटरियो लागा है, खोलवाए है। एक बात बताइ दी। नहीं, दुई बात बोला। लॉटरी आपे पता करे, जहाँ फंसी होए, ओकर जाए के निकलवाया। अभी गाड़ी या हमार ना भाई, फोन करब थाने में, होइ जाए बस सही। यार, 250-300 खर्चा भा। स्टार्ट कर गाड़ी। बेलमुंडई मोड़ ले तू। भौजी। हाँ, मारन सब लीप देहन। अब कहाँ पैसवा तय किया आया है फिर? अब 12,000 बिल जमा कर दे, नहीं अब की आउब तो केबल काट दे, बता देते हैं। हाँ, प्रसाद खाया, ऐसन कैसन काट देबे केबल? अरे तो प्रसाद तो आ 12,000 के आटा। बैठा साहब। जुबान ज्यादा चलता है, जिभियो काट देब हमहू। फालतू बोला ना। भौजी। हाँ। पहले इनसे पूछा 12,000 बिल का करें? का करे पैसवा तू? सही सही लॉटरी में लगवाए रहा, कुछ दूसर कुछ कह डाया। सड़ुआइन के लहंगा खरीद दीन। देखा? तबो असियन नसाइन तू लड़त हा, हुआँ ना लगाया पैसा तबो। और दे दे पैसे बिल जमा करे के। आज के बाद जिंदगी में कान ऐंठे दे तो का पैसा वैसा ना देब हम। कान आपे का ऐंठत गया, इनका ऐंठबू की? ए, काहे हमारा ऐंठे, बता, बता। 250-300 ऊपर से खर्चा हो गया। का करी, जब बाबू बन गए रहे, हमका मिल गई है, कहीं हम कैसे नहीं खरीद दे, का करी हम? बताउत ना सके, पूछे के बाद कि खर्चा हो गया पैसा। हाँ, बता दे तुरंते, कहे कि तू हमका फिर रह देतू ना घर में। भाई, पुलिस बोला होतन तो तोहार भाई ठिकानो लाग जात करे रे फिर। लावा दे, हम देबो ना करब, लड्डुओ खाब, चलें। का लखत है? तू का लखत है बे? हम तो कहीं गाड़ी आई है, खुशी होई गई रहे इतना। खुशी होई है, बता, बता। चला फिर लाटरी लगवाओ कतो।